महुआ बिनै जाबै, अरे मोर सखिया महुआ बिनै। महुआ बिनै जाबै, अरे मोरी सखिया महुआ बिनै। जे कहे रहे कि आउ सुबेरे बलाए लो, 4 बजे चलै क होए। अबहिन तक नाय आई, का जनी काव करत रहथिन, का जनी बहिन सोए के जाग हइन कि सोउते हइन, उनके कुछ पता ही नाय रहत है, कै बजे सोवाथिन, कै बजे उठाथिन। और जानाथिन कि अगर बुढ़वा बुढ़िया देख लेइहें तो फिर जिए न देइहें। ओहनी एक महुआ नाय छुए देथिन हमरे सबका, एक महुआ नाय, कुल बीन बीन वही बिटिया खिया देथिन। का जनी केतना उनके बिटिया के खाई जात है, कुल बहिनी बिनिहें, और कुल ले अइहें बिटिया खिया दे अइहें झुरवा झुरवा जानो, एक ठी हमरे सबका नाय छुए देथिन उन्ने। एक टाइम बड़के जिज्जी से कहे रहे कि सुबेरे सुबेरे उठू। ए जिज्जी, जिज्जी, ए जिज्जी, उठबू? कहे रहे कि 4 बजे चलै क होए, नाय तो बुढ़िया देख ले जिए न दे। अरे मोरे माई, ई सोवाई देख ल्या, ई सोवाई जिज्जी के। ए, 4 बज गए, बहिन तक उठे के जून नाय होत बे, कब से ना बलाए डारा थई। जिज्जी, जिज्जी, का जनी कौन सोवाई सोवत हैं। लागत घोड़ा बेच के सोवत हैं, ये ऐसन खर्राटा लगाए हैं। हे जिज्जी, जिज्जी, चलै क हो, चला नाय तो हम जात हई। आय बहिनी, सुबेर होई गया। अरे जिज्जी, तोरे भुलाई गया महुआ बीनै क्या? अरे मोर बहिनी, हमरे तो ख्याल ही नाय भाई। चल, चल, चल। मैं सोई गयो, मैं सोई गयो गहरी निदिया में बालम, मैं सोई गयो, मैं सोई गयो गहरी निदिया में बालम, मैं सोई गयो, मैं सोई गयो गहरी निदिया में बालम, मैं सोई गयो, मैं सोई गयो गहरी निदिया में बालम, मैं सोई गयो। सासू जगावे, ससुर जी जगावे, सासू जगावे, ससुर जी जगावे, बलमा दरवाजा खटखटावे, मैं सोई गयो गहरी निदिया में बालम, मैं सोई गयो गहरी निदिया में बालम। सासू जगावे, ससुर जी जगावे, सासू गावे, ससुर जी जगावे, बलमा, बलमा दरवाजा, बलमा दरवाजा खटखटावे, मैं सोई गयो। हे जिज्जी, हे, हे, अब चुपाई मार के चला, चुपाई, नाहीं तो अब अगवा बुढ़िया कहूँ सुन ले ना, तो बहुत ही अनकात है। जिज्जी, तंचो ओकरे काने खबर जाए, तो हमरे तोहरे पिछुए जाए के पहुँचे महुआ के पेड़वा के लगा। हाँ, हाँ बहिनी, सही कहती हो। बुढ़िया का ना, का जनी केतना हमरे सबसे जलन होई गई बे, कि हमरे सबका उ देखे ही नाहीं चाहती। हाँ तो बहिनी, अगर आज महुआ बीन के सपै जात जाब घरे, तो रोज उनके महुआ बीन लाइब, देखत नाहीं, घरे लाई के ढेर लगाई देइत दोनों जनी। जानिउ छोटका, महुआ के ठोकवा बहिनी, इतना नीक लागत है, इतना नीक, जब दयवा झिमिर झिमिर नाय बरसत बहिनी, अब बनाए ला महुआ के ठोकवा, आ करेमुआ के साग बहिनी, जब बरिसिया होत है, तो खेतवा तो बहुत साग भय रहत करेमुआ के। अरे बहिनी, महुआ के ठोकवा करेमुआ के साग इतना नीक लागत खाए में, हम तो बहिनी राम धे कहत है पेटवा भर भर खाइत है। लेकिन बहिनी, जब से बुढ़िया अलगे कई दी 2 साल से ना, तब से एक ठे महुआ ही नाई चीखे के पाइत। और जब तक एक में रहे बहिनी, बीन बीन लाए रहे बुढ़िया, और हम धोए छाट के ओकर धई के अपन बनाए रही, हम रोज खाई, रोज बनाए बनाए। अब तो बहिनी जूठे नाई मुँहे लागत हो। ए, वह तो हाल हमरहू बा जिज्जी, हम तो तोरे सथवा से अलगे के हेबे, कहाँ हम हिन पावत है खाए क्या। लेकिन जिज्जी, अब की तो उनका हम महुआ बचे न देब, देख लिहो। हे मोर जिज्जी हे, होई गे बाटे इतना महुआ, चला लेके भाग चली, फिर आए के बीने क होए बाद में। ना तो जिज्जी जब बुढ़िया आई जाए ना, जिए न दे अपने सबका। हाँ छोटका, सही कहत हऊ, हमरो मन कहत बा बहिनी, अगर बुढ़िया देख ले तो जानते ही हऊ, नौटंकी फैलाई दे। चल बहिनी चल, चल लेके भाग चली इतना। लेकिन ललका बहिनी बहुत गिरा बा, हमार मन कहत बहुत एक आध डलरी बीन लेई। तो जल्दी जल्दी बीना जिज्जी, जल्दी जल्दी। अरे महुआ के बिनाई राजा गिर गे हमरी झूलनी, महुआ के बिनाई राजा गिर गे हमरी झूलनी, गिर गे हमरी झूलनी हो गिर गे हमरी झूलनी, महुआ के बिनाई। जेठनी हेरै अली गली में जेठऊ खलियाने हो, जेठऊ खलियाने। मोरा पियवा हेरै हो, मोरा पियवा हेरै हो, फूला सेजिया हटाई, मोरा पियवा हेरै हो। मोरा पियवा हेरै हो, फूल सेजिया हटाई, मोरा पियवा हेरै हो। मोरी झुलनी हेरानी राजा महुआ की बिनाई, मोरी झुलनी हेरानी राजा महुआ की बिनाई। अच्छा हे जिज्जी, अब हम तो लइके जात हई, तोहार मन कहे जा चाहे ना। हे बहिनी, चल एतना धइ के आई, तब ओका लइके चली जाए जौन और बीन के बटोरा बा। हाँ जिज्जी, सही कहत हो। ई जुनिया माई रतिये रतिये बलाइ के लइके चली परू। अबहिन 5 बजत बा, सुबेर नाय भा। अबहिन उहाई नाय पूर भय रही। हाँ भतरा काटो, देखत हो कुल महुआ बीना बा। ये देख अगवा कौन बटोर बटोर बीन बीन धरे बाय रे, टेलरी में भर भरे। अरे माई, दोनों भौजी हईन। हाँ, देखा कैसे, देखा कैसे डलरी भर भर लइके चली हईन। देखत हो, अब्बे कहे पे दोनों जनी दूध को धोई बन गई हैं। का रे हे भतरा काटी मोटकी, हे गदहिया भैंसिया, का रे कौन कहे रहा रे हमार महुआ बीनै का? हे जीजी, हे जीजी, हमार तो हथवा हथवा काँपे लाग हो, कहाँ से आइ गे बुढ़ीवा? हे बहिनी, हमरो हथवा काँपे लाग रे छोटकी हमरो। तै कहत रहे है अगर पहिले भाग गे होइत बच जाइत। अब नाई बोलिहैं माई, ना बोलिहैं। हे मोटकी, हे, हे जुल्फैया, जुल्फैया। का रे तोहने न हमार महुआ उठाए लइ जात है, अरे बीन बीन। एह के भतरा काटो, तबै तो कहियो एको महुआ ना रहत हमरे पेड़वा के तरा, तबै हम कहे का होइ जात है। हमें का पता तोहरे से बीन बीन लइ जात हो। अरे हम तो सोचे कि हमार महुआ कौनो चीज आए के लील गाह वाह खाए लइ जात है के, कि साँड़ होड़े आवत है, चर लेत है। ए बड़का सढ़ुआ आवत है, बड़का। का कहू बूढ़ा, तोका हम भैंसिया या गदहिया नजरे आवत है? और रही बात महुआ के, त महुआ त बीनब, का कइ लेबे बुढ़िया, तोरे पेड़िया अकेले? ई बुढ़वा लगाए के तुहिन ताहीं अकेले नाहीं मरा बाटे, हमरो सबके हिस्सा बा यही में। भल हर साल बीन बीन गुचुर गुचुर खात हो, तोहरे है कुल अकेले, जब देखा तब अइबू बीन लइ जाबू धइ लेबू। बीनब रे बुढ़िया बीनब, हमहू बीनब, जिज्जू बिनिहे बीनब, का कइ लेबे? भतरा काटो नहीं के, जब एक में रहीन तब नाहीं केहू देखाए परत रहीन, तब रानी बनी रहीन। आज आए हैं चोरी कराए। बुढ़वा पहिले से कहि के गए रहा कि यह महुआ के तरे तोहरे सबके कौनो हक नाय बा, ई बुढ़िया के आटे। का बूढ़ा तुहिन बीने खाए जाना थू? नहीं, ये नहीं के पेट बा और केहू के नाय बा। अब ज्यादा बोलबू मोटका ना, त लतियइबो करबै। हे बूढ़ा, जबान संभार के बोलियो, और एका जिन जान लेहो कि तू लतियइबू त मोटका छोड़ देइहे। एक लात धरब ना त भुईं धइ लेबू, भुईं। अबहिन का समझे हो? हमार देहिया ना देखा करा, जितना हमार देहिया बा ना, उतने हमरे जंगरो बा। तू का जानत हो? ये लतियइहे, हमसे जीत जइहे। रोज बीनब रे बुढ़िया, रोज बीनब। देखित ते का कइ लिए थे। का रोज बिनबू, रोज बिनबू करे हऊ? एकदम माइक नीमर पाई गए हऊ तोहरे सभे। तू तो बोलियो ना बीचे में, अगर आज बड़ा बढ़िया सहूर होत ना, तो अपने ससुरे टिकी होते हो। आज हियाँ नैहरे ना बैठी रहतू 4 साल से। आए हऊ बोले। हाँ, जिज्जी, सूप बोले, सूप चलनी बोले, जेकरे 72 छेद, ऐ ससुरे में नाई ठेकान लागत बा, ते आज नैहरे में गुजर होत बिया। मोटका जबान संभार के बोलियो, अबहियो कहि देत हई। हमरे बिटिया के अगर एको लफ्ज गलत बोलियो ना, फिर ठीक ना खाए। कहि दे बूढ़ा, अब हमरे मुँहे और न लागा। चल ललकी, चल महुआ लइ ले चल जाए, ज्यादा लगहिन के नाय बा। का कइ लेइहे बूढ़ा, रोज बीनब रोज। हाँ जिज्जी, आए हैं बड़ी लड़ाई करे वाली। तोहका कही थे, कही थे चला 3 बजे बीन लावा, लेकिन तोहार उहाई नाई पूर होत। हे माई हे, इतना इन्हें बीन बीन धरे हैं, उठाए लइ चल थई। हाँ, लइ चल, लइ चल, ओका पहिले घरे में धइ आओ, तब आओ बीनी जाए और। बिहान से 3 बजे आयो, और नाहीं तो मोटकी से जुल्फैया से लागे ना, उन्हें चोरी करिहे, सीना जोरी करिहे, जनते हो, ढीठ हिया मोटकी ढीठ है। हाँ, चला, चला, उठाए ले महुआ, लइके भाग चला अब।